जय हो महाराज। कौन आ भाई? का पंडित? सबे 100-100 रुपया चढ़ावे लेके आए, तू 50 रुपया लेके आए, वो नकली? भगवान एको टोक नाहीं कहे नकली बा, तू क्यों हो बोले वाला? तू दोबारा ना लेके आओ 50 रुपया चढ़ावे। जौन जेकरे रही तौने तो चढ़ाई। नहीं। 50 रुपया। ए, धर। वो ले लिए 50 रुपया। हे भैया। हाँ। अरे भैया, ये 15 मई बियाह बा। हाँ। बियाहवा करी कि ना करी यार? काहे, तारे घरे महतारी बाप नाहीं, उनसे राय लेके चाही। क्यों ना है भैया, हमरे ना महतारी है, ना बाप, ना भाई, क्यों नाहीं बा? तो जाओ आगे जाओ, केहू निर्बसिया मिली, तेसे पूछ लेओ। निर्बसिया? हाँ। वो बताई दे, हैं? वो बढ़िया राय दे। चलो ठीक है, जाओ। कहाँ निर्बसिया हेरी, समझ में आओ। हे, तो अपना गाय है ना भैंस है, लागत है एकदम से निर्बसिया। ए भैया, ये सुनाओ। हाँ? तू निर्बसिया हो? ये सब क्या कहता हो? अरे यार, तोहरे फोटोवा पे देखन गाय भैंस ना है, तो हम जाने एकदम से निर्बसिया हो। भाई, मतलब, हमरे तो 12 ठो लड़के बा। 12 ठो? बताओ। का है, कौन मारे है? ना बताओ, ना बताओ, कौन मारे है? मार गलवा होत को लाल कर दिया। बताओ, ओकर हाथ गोड़ तोड़ दी। बताओ, कौन मारे है? चल, उठ, चल, ना बताओ, ओकर। चल, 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 उठ, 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 चल, ना बताओ यार। कौन सा रहा? बताओ ना। अरे, मार, हाथ गोड़ तोड़ दे। अरे, चल, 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 छोड़। अरे, काहे डरा दी हम ना? चल। का दिमाग खराब किया यार, दांत पिरात बा बात। ससुर जी, हाँ, 10 लाख रुपया हम्मे दियो, नाहीं तो हम काट पीट के न बहाई देब संझा भरे में, एक सेकंड नाहीं लागी, देखे के नाहीं पइबो। हाँ, 10 लाख रुपया हम्मे शाम भरे में चाही, ओकर ले जाओ। अरे ना, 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 मरिहा पिटिहा ना, आवा तू 10 लाख रुपया ले जा। हाँ, हाँ, कुछ मत कहिया ओका। का भाऊ, ई का मारपीट के बात होत बा? अरे, उ ससुरा जौन है, 10 लाख रुपया मांगत बा, पहुनवा। हाँ? आ कहत बा, 10 लाख रुपया ना देबा, हाँ, तो मार काट के तोहरे बिटिया के फेंक दे। तब का सोचा जात है? आवे ये ससुरा के मुर्गा बनावल जाई। है डंडो पकड़े है। चाहिए तो हम मसाला और प्याज ले आई। ए, सुन, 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 इधर आ। हाँ? बकलोल, बकलोल नहीं जाबा। का होई है? अरे, तू जनल नहीं। अरे, ओका समझावे के बा, मारे के नहीं बा, मुर्गा ओका नहीं बनावे। सुधारे के बा। सुधारे के बा। तो लठिया तुम्हारे हाथों में भैया? हाँ, तो लाठी ले आ, आवे तो। ठीक। मार के सुधार दे साले। ठीक। ए काका। का हो बाबू? ए काका, आए है तो लगे। का हो बाबू? ये खटिया दे दो, हमें रिश्तेदार आए, ले जा। नहीं भैया, खटिया हम ना दे पाई। दियो चाहे ना दियो, खटिया छोट रहे तो सस खटियो मूत दियत रहे। अरे ससुर नहीं कहे हमारे खटिया मूत। रुक जाओ। अरे सुर्ती बनाए खाई, खोल लियो तो सुनो मैं। हाँ? सोचे दिन क्यों बाय नहीं लाओ, बाहर निकल लेते। ए भैया, चुन लिया, हाँ? ए, तमाकू लेता है, पास चून नहीं बा? नहीं, चुनवा हम बाबू से अपने चुप्पे खाई था। हेलो। ये चुनवा नहीं। अब आओ, दे दियो। ठीक बा, ठीक। अरे सर, ये का करते हो? तमाकू खाती? नहीं बाबू, गदरिया खजुआत बा। अरे, खूब कहानी यार खजुआत, अरे, रुपया आवत है। रुपया मिला था? हाँ, गदरिया खजुआत, रुपया। और हाली, हाली। खजुआ, खजुआ, खजुआ। हाँ बाबा, ये कहियो बिना नौता दे होके क्या खाया है ये? हाँ? और 10 रुपये ले आया है? क्या कहा था? वो बचिया कहा था? बबचिया का? काका, 10 रुपये बाहर लेके तार दूंगा। जाने नहीं बाबू। का? घरा पिसना नहीं रहा। हो तो। और मुर्गवा लाई हो बना रहा तो हम कहीं जाई लपक के 10 रोटी ले आई, कुछ ले खावा जाए। ये सारे अच्छे चतुर है। हाँ। अरे वो जाने की सरिया मुर्गा बनाए, फिर जाए। मजा। अरे नहीं, नहीं, तो अभी। हाँ, तब होगा। बिना नहीं तो क्या? का हो? हाँ। ये मुहा काहे बा? हाँ? आदत पड़ गई बा। अरे मुहा बंद किया रे, मच्छर हल जाई है। अरे का भैया? ठीक बा। कि काहे मुहा खोले रहत हो? आदत पड़ गई बा। अरे मुहा खोले रहबो, दतवा बाहरवा निकल आई। ऐसे ते कुकुरवा दिन भर हाँफत है, मुहा खोले रहत है, कहाँ उन्हें दाँत निकल आवत है? भाई मर्दे सामी, मने तू कुकुर होइ गयो? अरे, जा यहाँ से। ए बच्चा, बच्चा हो, क्या बात? हाँ बाबा, का? ए बच्चा, तनिका भीख दे तो। अरे भीख तो दे दो, बड़ी तंगी है, 10 रुपया आवत है, 13 रुपया चला जात है। तो ऐसन कह दीन जात कि तनिका बढ़ा दी। और जानो ना बच्चा, हाँ। जेका जेका आशीर्वाद दे दिहन, हाँ। बताए दिहन है, तो लाखों करोड़ों में खेलल बाटे। अरे तो बाबा, अपना काहे भीख मांगत हो? भाई, हम तो लिखा बाटे भीख मांगे के। अच्छा, तो जा बाबा, भीख मांगे जाओ। हाँ। कहो हो, कहो, योगा सिखाई थे, सीख लो। का सिखाओ तो बाबू? योगा सिखाई थे। योगा तो हमें सिखाई। मैं मर्द सामने, मर्द ना सिखाई, मेहरारू सिखाई। मेहरारू। हाँ। का कहत रहे हो? अरे भैया, योगा सिखावत रहे ना, हाँ। तो हम कहन लाओ सीख लियाई। हाँ। तो कहन कि हम मर्दे के नाहीं सिखाई, मेहरारू के सिखाई थे। मेहरारू का? हाँ। कहाँ रहे हो? अरे भैया, हम उनका नाव गाँव घर दुआर का पता कुछ जनबन करी थे। तो धाकड़ रहा होई। धाकड़ रहे? हाँ। अरे भैया, हम चिन्हबन किए। का बताई? ठंडी एक दिन ठीक रहा दादा ना, ये गर्मी में ना कहूँ सोए रह जा ना बैठे रह जा, इतना पसीना होत है, नीचे ऊपर के कुल कपड़ा भीज जात है। बाप रे बाप, ठंडी ठीक रहा सबसे। का बताई? हो। ये बताओ, हम ये गर्मी में बियाह ठाने रहे। हाँ। और सोई बरे तोहे नेवता दी तो कहा तो कि ठंडी आई है, ठंडी आई है, ठंडी मनावत ये है। गर्मी में ठाने पर जा, दोनों पानी मारा, गर्मी में। आयो रे माँ। का हो भैया, बड़े जल्दी में हो? अरे जल्दी में भैया, दादा हमरे अस्पताल में भर्ती रहे। हाँ। तो डॉक्टरवा फोन किहिस है, हाँ। I am sorry बोल के कहिस जल्दी आओ। लागत है डॉक्टरवा कोनो गलती की है भाई। भाई मत डॉक्टरवा गलती नहीं किया। हाँ। तोहरे दादा मर गए। मर गए? हाँ। अब हम हॉस्पिटल नहीं जाते। हाँ। अब हम तहसील में जाते। का जनी का भाई, स्टार्ट नहीं होती है, समझ नहीं आवत है। ए भैया मिस्त्री, ए सुनो तो, ठीक है, देख लो तो भैया, गड़िया स्टार्ट नहीं होती है भैया। स्टार्ट नहीं होती? ना। ये तेलवा बा कि नहीं? देख लो तेलवा, 2 लीटर तेल भराए भैया। देखात ना है, बोला मोबाइल जलाई देखी तो। अरे, टार्च ना चलाओ हम मोबाइल। वो का है? आग लग जाए भैया। हाँ, वो तो ले जाओ इससे। अरे देखो, उसका आग लगाओ चक्कर में हो। ए, सारे बताओ, हर साल मेड़ माटी हम धरी थे, तू धरत हो कोवर से, काहे मेड़वा काट? सारे हम आपन काटी, बड़ी मेड़ तोर काटी थे। मने मेड़ एक क्या तोहरे खाली हुआ, तो हमार नहीं मेड़ हो। तो हमरे मरिया छाटी थे, थोड़ी हो। मार पर गिर जाबो। अरे, भाई जाबो। अरे भैया, हर साल हम उठाए उठाए माटी धरी थे, साल मेड़वा छाटत हो मर्दे। सर, मेड़ काटी थे, हम अपने और छाटी थे, दूर छिल थे नहीं। अरे, अगर इतना करती महाराज जाता हूँ, मरे के बाद ले जाइए, लड़के जा फूंक दिया है, मरते कोनो मुँह जमीन पे वो, कोनो कोने तो ना दे दिया है कि मैंने दुइ एक साल चलाया रहा। अरे, मर्दे सामने। चलो, झगड़ा कर जमीन नहीं करते। चलो, अपने घर जाओ। झगड़ा करते। जाओ, अपने घर जाओ, जाओ। अब आए उड़ा। आयो रे माँ। ए, देखो भैया। हाँ भैया। चल तो जा नहा आ जा। भैया, का ध्यान है यार, हम जा नहीं पाए बाबू। अरे, सतुआ पिसान कुल गठिया वाली, चलो, बनावा खावा जाए, गर्मी इतना बा कि देहिया ठंडा जात मरते नहाए बे। जाए नहीं पाए भैया। कौन परेशानी है तुम्हें? हमें बहुत दिक्कत है। कौन दिक्कत है? हमरे भैया रुपया पैसा बा नहीं, हम काव लेके चली यार। अरे 200-400 हम खर्च कर दे मारते, जो सोचे कौन भिखारी दे दे। परेशानी, उनका भीख मांगना है, जब भी भिखारी, भिखारी। हाँ? अरे, ये कहाँ लेके जाते हैं कतरी कुतरी? अरे, आज भी आके लेके आया ना, आज झगड़ा के लिए। नहीं, वो झगड़ा वगड़ा ना करे, बड़ी गर्मी लागत तो जाती छत पे सो। बाबू, तू यहीं सो, हम जाए छत पे सो जाए। मने बियाहवा हमार भा है कि तुहार भा? हमरे भा। तो 10 लाख रुपया लगाया ना, तू छत पे सूते करते। चल घर में सारे, चल।